ठीक, हम बैठे त ही। हाँ, बैठे। अरे राम हो। भले जीजा गिर गए, भले। ई कौन बिस्तरा लगाए बाटू है? ई कौन बिस्तरा लगा? बिस्तरवा सही लगाए रहे हम। सही ना लगाओ, कुछ एमे घोटाला बा, हमें लागत आए। कौन घोटाला बा? देखता ना, कौन घोटाला बा? अजी देखा, खटिए पलट के जौन आए बिछाए हऊ है। तैयार होइ गया? हाँ, तैयार होइ गया, अब जात ही है। अरे, कुछ लेने है, पैसा कौड़ी कि नहीं आई? पैसा वैसा ले है, बिस्कुट ले लेबे दुइ पैकेट। बिस्कुट लेके जाबा? पापा, कहाँ जात हा? कतौ ना जात ही है। हम तो सुने जात हा मामा खिए। तहार ससुर कान ना हमेशा भर रहत, थर्मामीटर सुना रहत है 20 कोस ले। हमहू चलब मामा खिए। अब वहाँ जावा ठंडी पाला में, ऐसे पहने बाटा ना, एक टिटिहरी अस बाटा ना, जड़ाई जाबा। अबे हम लोटाऊ लागब। लिया जाता, काहे न लड़के रोवता? कहाँ लिया जाए ठंड? हमें लिया। अच्छी देखा। अरे ससुर, उठ जे कहाँ थे ससुरो कपड़ा गंदा करता है, सोटा साबुन इतना महंगा बाटा ही है। हाँ, महू चलब। आ नंगाई करत बाटे, लिया जाता काहे ना? सबेरे स्कूल ना जाए बंका? त स्कूलवा ना गए, उही के खातिर हमें लागत। हाँ, उही खातिर ना आए कि हम कहे मामा खिए पापा जाई जाब। जइहे जब लखत रहत है हमेशा। अच्छा, पढ़ाई लिखाई के ना ख्याल बा। लड़के काहे तू बताए देत, जनवाए देत हा। जनवाए देत। का उहाँ जवन है, का बा? अमृत मिले मामा खिए? तू का करे जाता मामा खिए? हमें काम बाटे है कुछ। हमहू काम बाटे। कौन काम बा तोहाई? तोका कौन काम बा? देखा जी, देख कैसे जबान चलता है ससुर के। अब्बे जवन लपोटी मारब ना, सही होइ जाबा। मामा खिए जाई हैं। राहत भैया ना लियाई जाई, जानता हाँ, बेइज्जती होइ जाए। नहीं, हम जाबै। जाबै? चल, चल, अब्बे बताई थी, जराबन, चप्पल पहिन लिया। पहिरत है। देख ले, जूता ना ले पान बेटवा के, तोहार वाला चप्पल पहिर के जाता है। चप्पल पहिन जाता है, जूता। अपना जैसे। जराबा तब ठंडी लगे, पता चले, चल भाई। चला। चल, अब सुन, चाहे जवन चीज हम उहाँ करब, अपने मम्मी से एक्को चीज बताओ कि नाहीं तोहका। ठीक बा पापा। हाँ, बिल्कुल, अगर बताउबा ना, तब जान ला कनबोजा लाल करब तहार हम। हम जानते तू के हाथे चलत हौ, मौसी यही एक नाते रोज रोज मामा खिए चलत है। का ससुर, वहाँ एक मौसी है तो का भा? एक नाते तू चलबे करत है और जाता ना, एको दिन से ना जात रहा, मौसी नाहीं रहीन। मौसी नाहीं रहीन, वही जात देखत है ससुर तो। तबे तो होगा ना, जा भाग, जा घरे जा। नहीं, महू चलब। मौसी है, मौसी है तो का भा, मौसी है, हमार सड़ुआइन नहीं, तार मौसी है नहीं। एक नाते जाबे करत है। कहा त है, अब हमार मूड़ जिन खसकाव कहा त है, अब हम अकेले जाब, तो जाबा घरे तू। नहीं, महू चलब। महू चलब। ससुर नहीं तो मौसी है नहीं। बोलत रही हमेशा, का हमार मूड़ जिन खसकाव करा कहा त है। मौसी है तो, तार मौसी है तो हमार सड़ुआइन नहीं। सड़ुआइन पहले रही नहीं। मौसी तार बाद में भाई, ठीक बा? पैदा नाहीं भा रहा तू। तबे से हमार सड़ुआइन के रिश्ता बाटा ही है। हाँ, तो एक नाते तबे से अउबे करत है। तबे अउबे करत है। चल, अब कबो ओधन जिन करा कहते, पैदले चलाऊ बाटा ही है। हाँ, चला। गोड़ो ओड़ो फूल जाए ससुर तहार। हाँ, ना फूले, चला। काऊ करबे तै हुआँ मामा खिए? तू काऊ करबा? चल भाई। हाँ, चला। एक ते से तैयार हो जाता हुआ हाथ गयन, रच फोन लगाई के बिट्टी के बताई दे। कपड़ा लत्ता पहिने ना हाथ गयन, स्वेटर फुटर ले गए हैं। जात घंटी। हेलो। हाँ बिट्टी। दीदी, नमस्ते। खुश रहा, निके रहा। कहत ही तोहका बतावत ही ने, तोहरे जीजा और ननका जात हन। हाँ। कब निकलेन ह? अरे, कब्बे निकलेन, 1 घंटा भा, स्वेटर उटर कुछ पहिने ना आई, हाथ गएन जानू। चला, ठीक बाटे, ननका पहिरे बा कि नहीं स्वेटर बा? अरे, कहत तही स्वेटर ना पहिने हन, ना वही पहिने हन। रच के दे दो, कमरा उमरा ओढ़ ले, रजाई गद्दा। चला, ठीक बाटे है। और जानता हुआ, खाना पीने के ना अच्छे से व्यवस्था किहू। आय, चला, ठीक बाटे, अच्छे से व्यवस्था करब, जौन कही है, तौने बने खियाए देबो, कौन व्यवस्था करब? अरे, जवन कहाँ ही अगर बनवे के मुर्गा उर्गा, तो उहे खियाए दहू ना, खूब निक निक पकवान बनाए के दे दहू। उहे ते हम कहते जाए, जवन कही तौने बने खियाए, चला, ठीक बाटे है। अरे, ननके के देखे रहू है, उ बहुत बदमाशी करत है। चला, ठीक बाटे। ठीक बा, रखा जानू। रखा। अब रख दी नहीं, गए तो फोन लगाए के पूछ ले। जल्दी जल्दी चली, खटिया उटिया बिछाए दे, जीजा हमार आवत है ना। अबकी जीजा बदे इतना चौचक बिस्तरा लगाए देत ही ना, याद करही सढ़ुआइन का बिस्तरा लगाए रहे ना। हमार जीजा पहली बात उतना बुरा मनबे नहीं करते, चाहे उनसे जैसी हंसी मजाक कर ले। हे बुआ, ई कवन बिस्तरा बिछावत हऊ, उल्टा खटियो बा। अरे उल्टा खटिया नाहीं बा, तोहार फूफा आवत हन, बिट्टी जानत हऊ, हाँ? उन्हीं बदे बिस्तरा लगाओ तो इका चदरो तान, तान के टाइट कर, इही जौने बैठे ही, तब जब बैठी है ना, गिर उठ जाई ना, अपने से खूब मजा आए। हाँ। फूफा से ऐसे मजाक कइन जात है। ताने रह बिट्टी, ताने रह। के बिट्टी बिस्तरा से तोहन लगावत है आज? अरे भैया, जीजा आवत हन तहार। हैं? जीजा आवत हन अपन। अरे, ए पर बैठे कोशिश मत की जाना, तू घरे में जाके बैठे चले। अरे एकदम पगले यही क्या तैं? पहले हम ए पर बैठ, तब रिश्तेदार बैठी ही। अरे एकदम पगला यह का नात बात बदे। अरे भाई, ये जानता है, अगर तू बैठबे ना, बिस्तरो कुल गंदा हो जाए। ये भी तू जा घरे में बैठे, हियाँ जिन बैठे। अबे हमार फूफा आई ही ने। अरे हम बैठ पहले चेक कर भी बोला रहा, देखी बढ़िया बक ना, मखमल उखमल बक नहीं गद्दा उद्दा। मखमल नहीं कहता, सिंहासन है ये, गद्दा है, जा घर में तू बैठे। और रोज ये पहुँचे ठंडी पालम पहुँचता है ना। अरे नात बात कैसी ना कही जाता, जीजा है ना, जाना ऐसे जिन बोला करा, तोहरो जीजा है। अरे जीजा ना ठंडी में आउब का, बिस्तरा उस्तरा ये अपने नाई बाटे। तोहर बहनवा उ आवत बाटे, ये आपन से के। अच्छा, छोटकू आता है? हाँ, छोटकू उ आवत बाटे। ठीक बाटे। हाँ, और दीदी बताओ, फोनो कइके बताओ, स्वेटर उटर नाई पहने, खूब मस्त व्यवस्था करा। ई ना तो चौचक व्यवस्था करते जीजा बदे। जोन भेड़ी वाला स्वेटर बा हमार उही दे दू, ओका पहन ले। आई देख ले। हाँ। भेड़ी वाला स्वेटर के देत है, उ तो भेड़ पहिने था। अरे पगली बनवाए, अब की हम उन्हें वही पहन लेन, गरमत रहे हमें हमेशा। अरे बिट्टी जानत भेड़िए के बरवा से ना, जोन काट के स्वेटर बनत, तुमन बहुत ज्यादा गर्मी रहत, सही कहतन भाई, ये दे उठे, कौनो दिक्कत ना रहे, ठंडी ना लागे। हाँ ठीक बा, अब तू जाना घर में बैठे। हम जाते घर में, अच्छा। हाँ भैया, पर बैठे उठे जिन। बिट्टी रे, एक तान, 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 जल्दी, जल्दी, तान दे, तान दे, एकदम चौचक जौने मस्त देखाए के चाही। और जब गिरिए ना तो खूब मजा आए के जान लू। हाउ पौगो तोप दे, पौगो तोप दे। हाँ, अब ही सही बा। अब चल बिट्टी घरे में, आउ, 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 आउ। अबे, केहू देखात नाई बाटे है, बाटे नाई क्या, केहू बिस्तरा लगा बाटे है, बुलाओ तो। मौसी, हे मौसी। अरे ननका आ गया, छोटका भैया हमारा आ गया लल्लवा। गोड़ लागी जीजा। जिया निके रहा, निके रहा। और बताओ कैसे बाटा? आ गया फूफा। हाँ, हाँ। पाला, पाला। जिया निके रहा। बाटी भले, और बतावा? और सब ठीक बाटे ही बैठे। भाई, बैठ रे, बैठ। बैठा तही। अरे भैया, तू रहत बैठे के लल्ला, तोहार बिस्तरा घरे में लगाई, ठंडी बहुत तेज पर, चल तू घरे में बैठे, जाना। चला। ठीक, हम बैठे तही है। हाँ, बैठे। अरे राम हो। भले जीजा गिर गया, भले। ई कौन बिस्तरा लगाए बाटू है? ई कौन बिस्तरा लगा? बिस्तरवा सही लगाए रहे हम। सही ना लगाओ, कुछ एमे घोटाला बा, हमें लागत है। कौन घोटाला बा? देखता ना, कौन घोटाला बा? अजी देखा, खटिए पलट के जौन है बिछाया हू है। अरे जीजा, सही बिछाए रहे, पता न कौन उल्टा बिछाए देहेस, और हम सही बिछाए रहे, एकदम चौचक बिछाए रहे, पता न के गड़बड़ाए देहेस। जो गड़बड़ाए देहे वही है, एका सीधे करा। चला ठीक बाटे, सीधे कइ देता है, लाग ओग त नाई? अरे लागे का, बताई तो होका लाग कि नाई लाग, आई हो। हाँ, तोहका बताई ने, बुआ ना prank करत रही तोरे संगे। अरे prank नाई करत रहा, कुछ नाई करत, सही बिछाए, पता न के उल्टा बिछाए देहेस, हमका नाई समझ में आई। अच्छा, तू केतना झूठ बोलत हू, तो भगवान ही जानी ही। चला ठीक है। और जीजा कहाँ कहाँ तोहरे लाग है? अरे कतौ नाई लाग बाटे है। कतौ नाई लाग बा? नहीं। चला ठीक बाटे है, अब आई रहा। हाँ, हम तो रहाई तो आइन बाटी है। ओका जौन है स्वेटर उटर पहिनाए दे, ससुर चला आए ना उससे चौंगवा की नहीं आए। भेड़िया वाला स्वेटर बाटे ने, उहे पहिरा देम ननका के ना, एको मिनट न लागे ना, तुरंत दंदाए जे ओकरे गर्मी छटकई लागे। तो भेड़िया का पहिने? अरे भेड़िया का पहिने, ओकरे बारे वाला स्वेटर है ना, बना बाटे, तुहिन पहले बा, तुरंत तोहरे गर्मी छटक जाए। अच्छा। हाँ। तब तो हम भेड़ बन जाब मौसी। भेड़ नाई कहता, लोखर बन जाबा। यह स्वेटर उटर पहिन के उबई ना कि उ तोहरे मामा के स्वेटर है जाना, पहिना दे बेटवा ना, तुरंते दंदाए जावा, पसीना चुए लागे। हाँ? हम जाते गाँव खेले में। हाँ, जा। हरदम खेलते ही रहते। यहाँ जवान ससुर ना, ऐसे चला है चमगादड़ ऐसे ना, इनका कुछ दिन दे ओढ़े खातिर। काहे के जीजा ऐसे बोलत हा, बेटवा? हाँ। काहे जरत हा? पढ़ाई लिखाई ना है, बस मामा के चलब, मौसी के चलब, लगा रही पीछे पीछे। अच्छा चला ठीक बाटे, काउ काउ खाबा जीजा? हम जवन आई हरी सब्जी खाब, देखा ठंडी सीजन बाटे ना, त हरी सब्जी ज्यादा निक लागत हमें। चला ठीक बाटे, हरी हरी सब्जी बनाई के देब। हाँ। उने उने कमी रहे ना, वो पूर होई। हाँ, हाँ, ठीक बाटे। हाँ, ठीक बा, जात ही ना। हाँ, जा। जात ही लेके आइत बनाई के। का हो? हाँ बाबू, पा लागी। खुश रहा। बैठे। कहाँ ठंडिये में फाट पे रहा? हैं? कहाँ ठंडिये में फाट पे रहा? अरे बस ऐसे तहार से के याद आए, चला आए है घूमे टहरे। यार ठंडी में मनई अपने घरे दुआर रहत है। घरे दुआरे मान लो, नातो रिश्तेदारी देखे के चाही भाई। नात बात खिए जाबा ठंडी में तो सोआब कहाँ? हमरे जई मनई तई खटिए बा, एकरे सिवा खटिए जौन बैठे है ना, अब आए जब अंधियार होइला देखा हम ले लिए, हम सोब कहाँ? अरे तो मतलब दबान आई है तो एक दिन तोहका वाला भाई जगह ना आइबे? नाही, अगर रहब रुकबा तो सारी जौन भैंस के सारी बना, ओमे पैरा पाल दे, वही भैंसी के बगले अपन सोई ली है। अरे तो यार, ही हगे मूते ऊपर ऊपर मूत उत देही तो होई गए खेला हुई। के मही देखत बे यार, रे ठंडी में सब भीतर सोवत हैं। अपन धोए लिए ना ले जाके गोबर लाग रहे तो। तो तू गजब बतावा, बतियात है, दमादे के वैसे करत है। अब आखिर का करी बतावा? तोका ठंडी में काहे के यहीं आवे के रहा? ठंडी में वहीं के ना आए रहे, अपने घर दुआर रहे के चाही। तो हाँ से याद आए चला आए, तू सब तो उतना ना जवा नहाई है। याद आइ बे तब अगर चाहत है ठीक बे, अगर रुकबा तो वहीं सोवाओ। अब हम सोचे ठंडी उंडी आई है, चलिए तोहरे पुरान धुरान कोट वोट होए दे देबे का, आखिर स्वेटर उटर ले चलब घरे जवा नहाई। ठंडी में मनई कपड़ा आटत ना, जो जितने रहे उतने कम भरात है। अब वैसे आई यही, अब हाँ रात बिरात जड़ाब, अब बेटउओ के लिए गई बाटे है, तहा जौन नतियो बाटे वो, हाँ, वो न कपड़ा लत्ता होए तब। कुछ ना, वैसे बंडी पहन चले, रोवे लाग रहा। रोवे लाग रहा, तोरे कपड़ा ना आई ने? कहाँ कपड़ा बा, कहाँ ले पाए? केस कहाँ ले पाए? खरीद ला, कमाता ना है। अब तोहरे से भरोसे बाटी है, अब कहा था कि कैसे भाई अब आई ही तो आज रुकब हम। हाँ, तो वहीं रुकबा सारी में आज, जान ला। और कहाँ हम सोअब छते पे जड़ाए? अब गर्मी में तो गजब बोला दे रहा जहाँ नहीं तहाँ। गर्मी में चाहे जहाँ पड़ा रहा, कौन दिक्कत ना, तो भाई खेते में सोअब लीलू उलगा रात के मार दे ही, छते पे ठंडी लागे, सारी में खूब दंद रहे, जहाँ गोरू रहत ना, बहुत दंद रहत हमें। हम तो कहा थे तू है सोई जाए एक दिन, हम तोहरे खटियो पे सोई जाए ना, रे। ना, ई बात ना, हम रोज पे सोवा, हमरे वही नींद ना आए। नींद ना, तो हमरे नींद आई जाए। तोहरे त अउबे करे, तू ठंडी में टहरत आ, तोहरे नींद आए सकत है। हम मान ली खटियो रोज सोवे, अगर वहीं जाब त एक दिन नवा नवा जगह जाब, नींद ना आए। अब संझा होई के बाटे, घरे चला जाए, तब कहाँ जाए पाउब अब? सवारी से आई यही है, तो कैसे जाए पाउब? पैदल चला जा, बड़ी दूर ना आए ने। पैदल चला जा, तू गजब बतियाता ही यहाँ है। का गजब बतियाता, अपन सोच समझ लगा, रुकबा त वही सारी में सोबा। तो भैंस आज बहरे बांध दी है। अरे तब का, भैंस जड़ा गया, दूध कैसे दे? कुल मतलब भैंसियो बचावत हव, हमें सारी में सोवउबे पक्का तू। अरे भैंसियो बचे, सथवा तोहू बचिया बा, ना बाहरे सोबा तोहू जड़ा बा। चला ठीक बाटे ही है। हाँ, अपन वहीं सोया, जात ही। जा। जात ही, अब रुकबा त भाई, कुछ व्यवस्था उवस्था कराई देई। चलता चल, चाय वाय पिया देता हम भाई। चाय? हाँ। चला। चला। चला आवा। का रे बेटी, ई कुल काव लेके जाता ही तैं? एका भैया जानत है, ले जाता है ना, जीजा खियाव, जीजा कहन हम कहा ठंडी में आई, हरी हरी सब्जी खियावत जात जा। अरे पियरो पतियो दिखाई हो। और का खाइए, उनका ठंडी ना लागे, ठंडी में तू ना जानत है, हाँ? एमे कच्चे दे देबे? और का कच्चे दे देब, कह देब ला खा, कच्चा खाबा और ते दिमाग तोहर होए और ठंडी उंडी ना लागे। तारा दिमाग में तेज पागल है, देखा पकाई को दे, ठीक है? पकाई कि नहीं हो, जैसे खाई उनका वैसे खियाओ कि तू तोहरे कहे से खियाओ? मामा पापा खाई, पापा के ठंडी ना लागे। हाँ। अच्छा, ओकर ठंडू लागत का? हाँ। और कौन? हाँ, ठीक है, तो खिया रहा है। अब देखा बेटवा जानत बाटे ही ना कि पापा कच्चे पक्का चाहे जैसे रह तैसे खात है नो। हाँ, हाँ, ठीक है, जा खिया दू बढ़िया से एकदम, बना, हाँ। मसाला वसाला मिले दू बढ़िया से ना। आए मसाला नून दे दे, मरचा दे दे, कह दे ला खा। खाए ले पेट जाए भर। हाँ, ठीक है, जा। हाँ। आवा। बाबू, देखा? बहुत बढ़िया चाय पिवाया है। अरे, वही वाला एक नंबर चाय है यहाँ रोडे पर के। हाँ, रोडे पे चाय तोहरे एक नंबर मिलत है। अब चाय पी ली ने है। जानता है, हमरे लागत बा भूख अब। बड़ी जल्दी? हाँ, हम जानता है, दिन बैठे से पहले हम खाना खाए लेइत है। हाँ, दिन बैठे वाला बा। हाँ, काहे से जानता है, अगर दिन बैठे के बाद खाना खाए ना, हमरे अपच कइ देत है, तो जवन आई है, जल्दी से कह दे, अगर बन होई ने, लेकिन हम दे दे, खाए ले, हम खाए के बाद हमारे अपन दिन हतई बनी जात है, देखत है, अगर बना हो ना, भेजवाए दे, बैठा खाए ले। हाँ, ठीक, हम खाए हो ले, जने हमार बिस्तर लगा, हम सोई जाए। हाँ, हम सारी में लगाए दे, पैरा पाल दे, आराम से सोया। हाँ, ठीक बाटे, भैंस लेकिन रीच लंबे बांधा। लम्बे न रहे, तो हाँ। कदे कैसे दूर रहे ले भैंसिए। हाँ, ठीक बाटे, ये बैठे, हम मंगावत है खाना। हाँ, जा। ठीक, जात है, कहीं लेके आवे, खाना दे दे, खाए ले। हाँ। जीजा, हम आइ गए खाना उना लेके। आइ गयो? हाँ, आइ गए खाना उना लेके, बने के जौन जौन कह रहे तौन तौन किस्म खाना बनाए। ठीक बाटे, लाओ तो हम खाई ले। पहले आँख बंद करा, तोका हम अपने हाथे से खियाउब, जाना। चला ठीक बाटे भाई, जब अपने हाथे से खियाउब, हम आँख बंद कर लेता ही। हाँ, आँख बंद कर, देख हम तोका अपने हाथे से खिया, सरप्राइज है। ठीक बा, खियावा। हाँ, हरी हरी सब्जी है, कुल बनाए ही, जौन जौन कह रहे तौन तौन बनाए खिया। ला मुँह बावा खा गपर गपर। हाँ, ना ला है, ये खा। हाँ, निक बा जीजा। का भा? अरे तो मरचा उरचा तू जवन है हरा हरा सब्जी हमें खियावत हो, तो ओका काहे हरी सब्जी मतलब बनाए खियावे के? अरे लहन खा, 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 खा। हरी हरी सब्जी खा, तू ही तो कहा है, हरी हरी सड़ुआइन सब्जी बनाऊ, खियाऊ। हमें मरचो खिया दू का? अरे और का, तबे स्वाद पाउबा। अरे, तो हम एकदम का बताए, तोहका सड़ुआइन हो, तोहका कुछ बोलब ना। हरी सब्जी मतलब हरी सब्जी, जवन सीजन चलता है, को बने खियाई जात है, पका भोजन। अरे, बने खियाई जात। काव काव लाई हो, देखा पियरा उरा लेके आई हो, हैं? ई का मरचो उरचो ले चलते, नमको ले चलते, जौन जौन स्वाद अनुसार अपन खाई लेंगे, डाई डाई। अरे जा, अब ला, यहू भाई लावा, यही खाइ लेत ही है। हाँ, खाइ ले, खाइ ले, खाइ ले। ठीक बाटे, जा। जा, अब हमार बिस्तरा लगवाइ दे, हम अब सोउब, ठीक बा? चला, ठीक बाटे है। हाँ, जा। तू बहुत अच्छा है जीजा, अगर दूसर के होत बिगड़ जात, लेकिन तू जीजा हमका नाहीं बिगड़ जात। सढ़ुआइन ना, सढ़ुआइन फड़ुआइन के लिए सब खून माफ है, जा। बहुत मानत है ना जीजा। हाँ। ठीक, जात ही। यहीं पाल देई पैरा, यहीं चम्मा सोवई ठंडी फंडी में। यहीं बगले भैंस रहे, यहीं में दंदाई, बस लग गवा। इतने हम सोई लें, जब आई एहन ठंडी में तो का करबै करी, कौन हमरे व्यवस्था बा? जाए अपन ही सोवई लगाए दी नहीं, जाए सोवई खूब मजे से। का हो, खानो वानो खाया? हाँ, खाना खा ले। ई खाना ना जीवन में हम कभो भुलाब ना। आए, उतना बढ़िया हमरे बनबै करत है। हाँ, बहुत बढ़िया बनवाया है। सब देखत है जितना दिमाग काम करत बा है। स्वाद रहा बढ़िया कि नहीं? एकदम स्वाद रहा है। हमार बिस्तरा लगा दी है। बिस्तरा में ही पैरा पाले ही जा, चम्मा के सोवा। अब साँझ होत बा, सियर माकर निके रही, दिक्कत होए, वहीं रहबत, भैंस बा रखाए तो हैं। सारी में लगाए यहाँ? हाँ, वहीं सारी में लगाए ही जाए, सोवा चम्मा के खाए बढ़बै की है। हाँ, खाए ले यही। खूब खर्राटा मारा जाए को ही है। चला ठीक बाटे, जात ही है। हाँ, जा सोवा। हाँ, रात में ना पानी रिच के पहुँचवाइ दी है गरम। हाँ, ठीक, पहुँचवाइ दी। ठीक, जात ही है। ठीक, गरम पानी पियत है, जा। तो देखा, यहीं पड़िए पड़वा कुल बान्हे बाटे, यहीं लगाए देहेन, पैर ऐसे बिछाए देहेन। इनके से जवन है गोनरा बनावे के सहूर ना बाटे, गोनरा बनाए दे पुसोई, निछाने पैर लाग धई देहे बाटे। होए चलत ही सोब। अरे, पड़िए हो चाहे पड़वा हो, अब ना, यहाँ ना गोबर सोबर जिन केहू हमारे ऊपर, हम बताए देते पहले से। हाँ, भैंसी चलाई दे पशुआहार थोर के। अरे, तो कुल बहुत महंग होइ गई बा। घोर दे रहती, बढ़िया से घोरान रहे, जल्दी खाए लेत, कोयरो मिले दिए। लाई चली ना तो भैंस लगबो न करे। ई का बाबू ले जाता भैंसी के चलावे क्या पशु? हाँ, एका घोरे ले जाते भैंसी के चलाओ, खात ना रहे, खा ले जौने भैंस लाग जाए समय से। चला ठीक बाटे, लावा हम चला दे, तू का परेशान होता है? हाँ, ले जा चलाइयो, ले जा। हाँ। जा चलाए तो खाए ले बढ़िया से जौने। सबेर होई का चिरई रही बोलता है। और रात भर वही ना हमरे मुहेन पे जवन है पानी अड़काऊ है। इनका सही ना जनात बाटइ है कि सोवा बाटइ है। अब देखा सबेर होई बाटइ कि देखात ना बाटे, नहीं चाय नाश्ता मिल जाए। यही हम सारी में पड़ा बाटी है। सढ़ुआइन जात हन का? अरे ए सढ़ुआइन, हियाँ आवा, काव लेहे बाटू, आवा। काव ली नहीं, बाबू बता ना, सुबह सानी पीसे रहे, उहे ले जात रहे, बाबू बता दे, वो पियत हन, तबे इतना जवान है। अरे बैठे, बाबू खातिर दे जाता हूँ, हाँ, पिसुआ बेसानी। वो बुढ़ापा है ना, उनका का लाओ तो हम पी ले। हाँ, दे तो पहले आँख मून के पिया। हाँ, ठीक बाटे, हम आँख मून के पी लेबै। हाँ, ना पिया। बुढ़ाऊ जवान है, बुढ़ाए दे, पिसुआ बेसानी पियावत हूँ है। और का, ताकि हमार बाबू जवान देखाए। हम्मे नाहीं पियावे के जीजा पियाई दे। आ तू तो हरी भाजी खात रहत, का तोका पियाई? ए धीरे धीरे पिया। ए धीरे धीरे पिया। ये तो बड़ा निक रहा है। केथाक बना रहे हो का पिसो बेसनी है? अरे काजू बादाम तोहका नाहीं पता चला? अरे बहुत निक लागत है, जैसे गुड़ा उड़ा हमें मिलाए बाटू है। अरे जा जीजे, एकदम लंठा ही रह गया का? यह पशुहार भैंसी जात रहे मकोलाई, तोके इतना नाहीं पता बाटे, यहाँ घटक गया। अरे पशुहार पियाए दहु हम्मे। हाँ, हम्मे करत बैठे हन, एस नाहीं इनका जनात बाटे, गोरू का है, केकर मनई के है, का है। अरे तो गुड़े के नाहीं मीठ मीठ आवत रहा है, पशुहारो में लागत गुड़ मिलाए रहत है। और का मिलाओ ना भैंसी, ताकि दूध ज्यादा दे। अरे जा, तोहरे साथ हियाँ रहा ना भाई, हम रुका बना, हम जाब घरे, हमार बेटवा कहाँ बा? ना, दो चार दिन और रह लिए तब जाए। नाही। रहा जीजा, का बुरा मान के का जीजा? नाही, बुरा नाही माने, हम जाब घरे, हमें घरे ख्याल आवत है। बुरा जिन माना, तन क्या जाना? नाही, हम बुरा नाही मानते, चला। हाँ, जिन माना। अब हम यहाँ 1 मिनट ना रुकब, हम तुरंत जाबे। करे कहाँ गए? ई ससुर ने पाए बाटे ने जवन ननियाउर ना सोवा हा ना, बहरे आओ। चला आवा, कहा तही। का बजे के संपाता है तू एकदम सुबेर भाई? संपाता नहीं, हम जाब घरे, हमार बेटो बुलाओ, कहाँ गाऊ? अरे का भाई यार, के इतना जल्दी आया ना तू? जल्दी आन का है यार, सबरन सबरन पशुहार पियाए देहिन, तहार बहिन जवन बाटा है, हरी भाजी का है, तो जवन है मुरई पालकी और जवन है लेके आई है नहीं, कुल पियरे उरे खियावत रहिन हम भाई। अरे राजू ने पगला यहाँ का, वो हरी भाजी और कैसे कही जाता है? ए, चलते घरे चल। नहीं पापा, हम ना जाब घरे। मौसी हमें पूड़ी पनीर खियावत रही, घरे ना आई बनत। अरे बड़ा मौसी ससुर मोहान बाटा है, पूड़ी पनीर खात बाटा तू है। अरे राजू यार, रहा देते इनका ना, 4 दिन बाद आई है ना, रहा दे हमने, 2-4 दिन रही थे, ओकरे बाद। नहीं, चले घरे। हमें भेड़िया वाला सुटरम ना जड़ाता है, हम ही रहबाई। जाई। अरे ससुर, भेड़िया चलो तो हम भेड़िया के खरीद देबे, खालिए पहन लिहे ओकर भेड़िया के। भेड़िया से जौन है स्वेटर पहनत है ने। नाहीं, तू जाना जा, ए रही अब यहीं जाना 2-4 महीने। नाही, पढ़ाई के नुकसान होता है। रहब। मामा ससुर पढ़ाइए, फीस जमा होत है उहाँ हर महीने, फ्री में आवत है फीस। अरे राजू, टेंशन ना, फीस कुल तोहार जमा कर दे, ठीक है? कुछ ना, तू हम 1 मिनट ना रुकब, अब लड़के के ना रोकब, अपने चलता ही हरियाओ। चला। सुनत ही, मौसी के जवन है, मौसी के जवन कह देंगे, सुनबा तो। बड़ी निक है तोहार मौसी। जा राजू यार, ये डांटता लड़के के। नाही डांटब ना, उल्टा सीधा खाना खिया तो हाथ गए, भियान जवन आए, भैंस गोरू होइ जाबे तो लेबा तब। भैंस गोरू हो जाओ, तू भैंस गोरू हो जाओ, तू तो ऐसे लाग रहा भैंस से। पशुहार खियाए देहन, सारी मोलादत हाथ गया, कौनो दमादे की इज्जत ही नाहीं बाटे जैसे। अरे वो तोहार नसीब रहा होला रे, जानता है कि नहीं? कस भैया, जीजे भड़क गए हैं ना? भड़क गए हैं तो तू तो बिल्कुल जिन बोला। अरे जीजे बुरा मान गया का? कहा था पिसुआ है, ये जानता है, लेके आए के पशुहार खियावत ही नहीं। आई देख ले, जीजे के आन बहुत निक लागत बाटे, हम इनके देत पी ले, का उनका देता हुआ बाबू के, तो हम एक ना जानत रहे कि सही पी ले हैं, हम तो रिस मजाक के है। अरे तोका बताई नहीं चल रहा, ज्यादा भैंस ने, भैंस बच्चा दे, ओका ज्यादा पिया तो इनका दे दू हो। इतना ना जानत रहे जीजे लांठा है ना। लांठा है ना, देखा हम 1 मिनट रुकम ना, सरवाइन अब भगवान सिंह बा, हम जाए दे यहाँ से। अरे जीजे, तब काहे के मतलब तू बुरा मान गया ना? नहीं, हम बुरा बिल्कुल ना, सरवाइन देखा, सरवाइन हम बुरा ना मानित। हम कौनो चीज बुरा नाहीं मानित, लेकिन हम जब घरे। इनका बोले तो भाभी हमसे चली घरे में ढुकुल जाए। ढुकुल जाए, ऐसी नाहीं बात बेटवा, गंदी बात है। तो एका बताओ जीजा, आज का ससुर बना कहा जवान जवान चलता है ना, चल तो घरे ना, वे किलाटी बना ए जीजा, जीजा रुको रे, आज का बना खियाओ एका बताओ। हम भाई को कुछ ना खाई बाटे, हम जाब। इनका बिना किलाटा बने ना, छोड़ब ना तो काम अरे चला। तो का 2-4 दिन रहता है, हरी हरी सब्जी और खियाई दे। हरी सब्जी खा जे तू सब हरी सब्जी। हाँ, जा, जा यार, तू को सादा फालतू में दिमाग खराब करता, पकवाए चल, एकदम। चल घरे। चला। जीजा भैया एकदम सनक गए। बहुत सही गए। हाँ ना खा, एक एक झउआ खात रहो, दिन भर कोयर खात रहे, कचर कचर हगत रही ही, दूध एक लीटर न दई। का हो तू आई गया? हाँ, आए तो गए। कब से खड़ा बोलता हूँ ना, आइया पीछे। बोलत ना आइया, उल्टा सीधा जवन है, आजू बात तो नैहरे जाब ना हम। का भा हमार बहिन इज्जत ना केस का तो का? इज्जत ना के जाए के पशुहार खियावत है नहीं, हरा हरा भाजी कहे खियावे के तो जवन है मुरई खड़े लेके आवत है देत है, कच्चे कच्चे सरसों लेके आवत है देत है, कच्चे जवन है कुल चीज खियावत है नहीं। हमरे बहिनी के जवन कहे होबा तवन खियाए हो, इतना पागल नहीं है। कह रहे हैं हरी हरी सब्जी ले आवा। तो आ देखा हरी हरी सब्जी लाए हो, कहे होबा तू लाए दीन हो, खाए होबा। तो इतना बुद्धि ना है पूरा, हरी सब्जी मतलब हरी सब्जी ओका काट ओट बनावे तब दे। तो एस कहे होता ना ओका बकायदे बनाई के पूड़ी पनीर लावा बनाई खियावा। सबेरे उठे जो ना पशुहार पियाए दीन हम माई। हम्मे मामी पूड़ी सब्जी खियाए रही। तू तो ससुर भीतरे खाया, हमें पूछे कहू आखिर। तू तो बहरे रहा, वाला रहा। बहरे वाला रहा, घर में जाए दे हैं हम्मे। वही सारी मुलार दे हैं। अब तो देखा। रजाई के मजा ले हो बा खूब। भले ना आई जाए दे हैं। बेटा। अभी बात होकर लिया जाब ना हम। जा भाई। देखी कैसे जात है। चला अब तोरे पिछुआ पिछुआ चला। तो गोड़वा तोड़ू देबे ज्यादा जवान लड़ाऊ बा। बिहान से स्कूले जा, तो सुबह शाम कोचिंग लगा देबे और संडे तो छुट्टी ना रहे। तोहरे सहूरत बेटवा उपाय बा। जहाँ तू जाबा, वैसे उहो सहुरवा सीखे। सहुरवा सीखे, बड़का सहुरवा, इन्हीं की वजह सारा भा ससुर के। आज की बात पीछे आओ तो हम बाहर ना टकला कर देता है हम। तो कैसे पशु घरवा तू पी लिया, तोहरे समझ में ना आयो तो एकदम ही बाल बुद्धि यही बाटा का? अरे तो मीठ मीठ रहा, गुड़ उड़ घोरा रहा, हमें क्या पता, अच्छा लग पी रहे हैं। नहीं, अम्मी सोचो ही सेमाई पी गया था। हमारे पिया ससुर सेमाई हम, सेमाई सब हई मिल जाए। बताओ, बताओ, पशुहार पिया दे, सेमाई देता है। अरे बेटवा, तू नहीं जानता, ससुरारी में सोचे थे ना, कौनो चीज आवे, लपस खाबे करी। देखी ना, दिखाए ना आँखी, पशुहार पिए गए। चला मोटा। हाँ, चल, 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 चल घरे में भाई। चला। जा। आइए हैं, कमाई के आइए हैं। हाँ, ला खा।